अरे बहिनी, बताइ दिहु, हम तो अब तक तोका खूब गरियाई, मनई मन ओकरे समनवा गरियाई, बुढ़िया राँड़ी ये है, बुढ़िया राँड़ी वो है। अरे तो बहिनी रोज गरियावा, रोज चढ़ी रहा, लेकिन जौने दिने तो पूजवा है ने, वह दिन राज को बूढ़ा के गोड़ ओड़ धइ लिहु। अच्छा। ए बहिनी बाटू हो, ए बहिनी बाटू। आवा, आवा दीदी, आवा, आवा। चार पाँच आखर गोहरा यही घरे मुनुर मुनुर करत रहा तू, ई नाहीं देख तू बहरे के आए, के नाहीं आए। अरे बहिनी, हम कहे बाहर बटोर दे। अरे, उ तो जरूरी है ना, बाहर बटोर देबू तो बिहान बाहर ना दिखे, दिखत है। का कहत ना, बाहर देबू तो आजकल कुकुरे दहिया के नतिये ही हग मूत के चला जात हैं। कुकुरे बहुत हरामी होत हैं। अरे तब हाँ? नदी किनारे इतना हरामी होत हैं, पूछे जिन। का कहत हूँ, अब हाँ वो ढाक के नहीं जैसे, हे ऐसे घुघुर काट के बैठी है उन बहिनी। हाँ। तो जान ला दहिजनवा के नाती पीठिया पे मूत के चला जात हैं। अरे मारा बहिनी, एकदम नदी किनारे आजकल कुकुर कौनो सहूर है। तब का? हाँ। पता नाहीं बहिनी भगवान कहिया कुकुरन के दिमाग देही। ना देही भगवान, भगवान खुदे नाहीं दिमाग दे। जानू, अरे देख न भेजे होते हैं। का कहत हूँ, अब ऐसन जब उनके हगई मूते के बहिनी ना सहूर रहा, तो का भेज देहेन उन्हन के? और दीदी बहुत दिन बाद देखानु, का बात ये है? अब बतिया है बहिनी, वही अब निचकाई आए बे। का हो? अरे करवा चौथ। अरे ना दिखाई बे। अरे ना दिखाई बे, कहाँ बिहाने परब तो है। परमई कर, बिहाने करवा चौथ है। अरे तो कहे रहू दीदी, बहिनी, कि हमसे अबकी जाई दीदी जरूर बताऊ, हाँ? अरे हाँ, कहत रहे बहिनी, का बताई दीदी, जौन है कि पैसा के बड़ी झंझट भी हो, पैसा के बड़ी झंझट। हाँ, हाँ। रहवइये त हमरा मन तोहे से एक अगली साल ये देखे ने। हाँ। बहुत मन हमरा कहत रहा है दीदी, लेकिन का करी, पैसा के बड़ी झंझट बे। एक जने गाहे कमाए, वो मामा एक पैसा एक नवा ना भेजत है, कहत है काम ही धंधा ना चलत काम बे। का धंधा का चले? दहिजरा के नाती दारू पी के खुदई उल्टा रहत, का तोहका देही? एहन मन से दुकान के बहिनी तब? जाने में बहुत आदत खराब होत। कुछ नदी किनारे पी पी के तब वही नाला में उल्टा रही, वही नाला में जब पैसा मांगू कहीं काम ही नहीं चलत। कहीं कमाई ना आए। हाँ? पता न कैसे दुनिया कमा खियावत बे, अब पता न कैसे दिए बे। अरे बहिनी, दुनिया तो देखत ही कितना जनी, कितना कितना कमाई के रोज वही परोसे हमरे भेजत हैं। अरे तोहरे। भेजत हो भाई के नहीं? का उ दहिजरा के नाती दे, ए, उ पी के आपन टोर रहत होए के। कहे त रहू बहिनी, करवा चौथिया रहब, त हम कहे बताई देई बहिनी से। हाँ, सही कहत है, लेकिन बहिनी महंगाई में इतना आग ले आग बा, हम कैसे कुल क्या करा, पता न काव काव लागत, काव कैसे, बताओ तुम काव काव लागत है कि जात कतस व्यवस्था बनाउबे करे? बहिनी बहुत कुछ ना लागत। बहुत कुछ ना लागत। तब? अरे तब काव काव लागत? अरे हमका इहे पचवा साल पूरा होइ वाला बा। हैं। तब का हमार? 5 साल तो लगातार है। तब का? हैं, हैं। काव काव लागत बहिनी बताओ? बहिनी लागई वाली बात जब पूछत हो तू, अब तो बतावे के परबे करे, ये तो पहले तू करत हो। हाँ, पहले न करत है, तोहार से देखी देखा और हमें क्या पता करवा चौथ का हुआ है। हाँ। ना हमरे लगे मोबाइल बने, टीवी तो, टीवी बे। हाँ। अकेल मनई परेशान है। बहिनी देखा, एक मन काहे के मानत है, सब जानत हो। काहे के मानत है? मानत हन कि मनसेधू जहिया हमार लम्बा होइ जाए। हैं? हाँ। कितना लम्बा? जितना लम्बा मांगबू। अरे अबे कम लम्बा है, हमसे तो खुदे एक हाथ ऊपर है। अरे उमर। अच्छा उमर। हाँ। अरे हाँ, सही क्या मतलब? भल बिन से कमाए के ना देत है ना, दिगाड़ू कम से कम जब तक बाटे, हाँ, बाटे तब। हम कहत हई, बहिनी, दुनिया के मेहरारू मांगत हईन, हाँ, तो हम कहत हई, तू 500-600 बरिस के मांग ले। ना, सही कहत है। 500-600 बरिस जिए। अगर उतना ना हिम्मत बे, हाँ, 700-800 हाँ, हाँ, 700-800 कह सकत हो, हाँ। वो खुदाई देई ही। तो का का लागत बहिनी एमे? तो बहिनी देखा, तो ओकर पहले नंबर तो कपड़ा लागे। कपड़ा लागे? कपड़ा तोहका बिना लेहे बहिनी ने पुजवई न होए। अरे राम, नवई, नवई चाहबो करे। कपड़ा जहिए नवई ले। और का, का लागे बहिनी? बहिनी, कपड़ा में नी, काव काव ले जानता हो? हैं, बताबू तब। हाँ, तो बताओ। के है यही के हम हाँ, तो बता, हम तो करे यही नहीं, तो हम तो बताओ, बताओ। एक लुआ ले लू। अपनों के? हाँ। हाँ। एक ले लू पेटीकोट। पेटीकोटो ले? हाँ, मतलब पेटीकोट मतलब साया, सायवा के तरह। अच्छा, हाँ। सायवा के तरह। हाँ। हाँ, हाँ, सही कहत है। और बहिनी एक ही ले लू, का कहत हन, गंजी, तो सुनत नाई नहीं है। के बा? हाँ। कहाँ खेते में के बा? अच्छा, अच्छा, हाँ, जानता हो, बहिनी लाज लागत है सब कुछ। आन के घर में बताओ। हाँ, सही कहत है, बताओ। एक ही गंजी ले लू बहिनी। हाँ, और एक ही इंदरवियर ले लू। वीरेंद्र के ले लिए? चड्ढी ले लू एक ही। तो ये कहतू भी लेनो तो अंडर वीरेंद्र द काव कहत है। काहे से बहिनी, जहिये पूरा सेट रहा है। अच्छा। हाँ, ना पूरा सेट रहे तब रिसिया यही तोहार मनबे न करही, देबे न करही, उमरिया ही। एका कुल लेहे के बाद ही दे। हाँ। बस इतना ही क्या और कुछ बहिनी? थोर के और बतावत है। अबे और बे? थोर के। बतावा। बहिनी, एकरे बाद में नी, तोहका लेके परे सिंगार अउ पटार। दोनों तो हम ना ले पाउब एह महंगाई में, या तो सिंगार ही लेब, ना ही पटार ही लेब। चाहे बहिनी, पटारवा जिन लेहू। सिंगार ले। सिंगार ले लेहू। ठीक। हाँ? हाँ। सिंगारे में नी, बहिनी, काव काव लेबू? काव काव दे ले? खुशबूदार पाउडर कहबू न दुकानिए पे, तो तोहका तुरंतै दे। का कहबू? खुशबूदार पाउडर। हाँ, कह दो खुशबूदार पाउडर दे दे। अच्छा। ओकर इहे नउवै है। खुशबूदार। हाँ, खुशबूदार। हम लेब, बहिनी, हम लेब। हाँ। पाउडर ले लहू बहिनी, लाली ले लहू। हाँ, आ पाउत फास्टिव ले लहू। फास्टिव का हुआ है? मतलब ललिया के ऊपरा से पातर के लगावत मेहरारू। उज्जर उज्जर। हाँ। अरे बहिनी, केथा लाए लागत? तो जाए देहु, ओका जिन लेहु। हाँ, हम ना लेब। केथा लाए लागत जे लगाए के टहरत जैसे भूत अस टहरत। हाँ, जैसे बताए देब। जैसे ना कहबू एकर बहिनी ना, दीदी ना बताए रहे। नहीं, नहीं, अरे तू इतनी निके यहू बतावा। आ लइ लेहु, काऊ और लेबू जानत हू? हाँ। काजर लइ लेहु। काजर और ले? हाँ। तो काजरे तक पैसे ना पहुँचे हमारे तक। नी, ना पाऊ ने। हाँ। करहवा के नाई ने, करहवा। हाँ, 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 बा। जौने साझे वाला। हाँ, न, जौने गुड़ा पकावल जात। हाँ, साझे वाला बा। बहिनी, वही करिछवा झार लेहु, लइ लेहु कड़ू के तेल थोर के। कड़ू के तेल ना पाऊ बहिनी, हाँ। तो थोर के मुतरौल लइ लेहु। मुतरौल का हो बहिनी? अरे, पेटरौलवा, इहे, बलका हाँ, पेटरौल। पेटरौल आ बहिनी। काहे बहिनी मुतरौल नहीं, नाम है। हमहू बहिनी चाचक गए, नमवा तो हम ई रहा, कैसे ई काऊ आवत बहिनी। हाँ। तो उन्हीं बहिनी कुल फेर जाऊ। अच्छा। हाँ, फेर के नी, हाँ। बन जाए काजर। काजर होइ गया। हाँ, ओका लइ लेहु, लगाइ लेहु। हाँ, अब बहिनी एक ही साबुन लइ लेहु। साबुन? हाँ। अरे, हम जिंदगी में हम साबुन लगाए ही तो कैसन महकात है? एका जोर से बतावे लायक ना है ने। सबुनवा तोहका लेइन के परे। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा, ठीक बा, लाई ले, हाँ। लाई ले अबे बहिनी। हाँ, साबुन लइ लेहु बहिनी ने, तो ओका लगाई देबू, हाँ, तो पूरा साफ होइ जाए शरीरिया। और हाँ। कुछ लागत बहिनी? है बहिनी, थोर के और बात बा। का? एक ही मंगलसूत्र बनवाए लेहु। के का बाय? अपने उनका बाय? तो उनके कटइया में काव डार करी, तब उनका पूजवा करबू। अच्छा, अच्छा, सही कहत है। और कुछ लागत बहिनी कि तो पहाड़े सोची आए थे, यह हमार पता न लइ पे आप कि नहीं, पूछ ले लेते। कबे कहाँ काव बताए, रच के और बहिनी। कितना और बहिनी बताए दे, बताए दे, अब तो देखत ही। इतना ही नहीं, हाँ। अपने बूढ़ा खातिर। हाँ। जानत हो, अपने बूढ़ा को लइ लेहु। का? अबे बूढ़ा को लेके परे? हाँ, बूढ़ा को अरे बिना, राम हो। बिना बूढ़ा के लेहे तोहार पूजा ही न होए। अरे, अब तो लागत हम खर्चा में दबाई गया। जान ल का असली, महंगाई में। असली देवता बूढ़ा ही यही। अरे, बूढ़ा असली देवता है। हाँ। अरे बहिनी, बताई दे, हम तो अब तक तो ओका खूब गरियाई, मनई मन ओकरे समनवा गरियाई। बुढ़िया राँड़ी ये है, बुढ़िया राँड़ी वो है। अरे तो बहिनी रोज गरियावा, हाँ। रोज चढ़ी रहा, हाँ। लेकिन जौने दिने तो पुजवा है ने, वही दिन रात को बूढ़ा के गोड़ ओड़ धइ लिहू। अच्छा, अच्छा, रोज गरियावा? हाँ, रोज खूब गरियावा, चाहे जितना एक आध दुइ टाइम खाना उन देबू तब चले। हाँ, हाँ, लेकिन पूजा के दिन खुशी रहे। पूजा के दिन जहिया खुशी रहे। सराप ना दे। हाँ, हाँ, सराप वही दिन ना दे। बूढ़ा का करे बहिनी? बहिनी बूढ़ा के ना, का काम किहू, एक ही पेट ना कुछ तोहरे होइ सके। हाँ, महंगा कुल तो हम वैसे ही दबान है, बूढ़ा कहाँ तो पाथर छीतर, एक ही पेटीकोट लै लिहू। पेटीकोट? हाँ। अच्छा। पेटीकोट लै लिहू, और जो बहुत महंग पड़ई, जानत हू, तो एक ही ब्लाउज के कपड़वा लै लिहू। हाँ, ब्लाउज के कपड़ा के सियाए बहिनी, ब्लाउज के कपड़ा तो हम आए बहिनी, 2 मिनट के बात बा, ना सियाई, ना सियाई, वैसे लपेट लेही तब होइ जाए। सब होइ जाए। हाँ, सब होइ जाए। इहे करबे करब हम। हाँ। इतना महंगाई में नून तेल खर्चा चलाओ, भारी भवन कर हाँ, हाँ। पेटीकोट और का करबू? साया ब्लाउज सिया का के करबू? देब। ई तो फर्ज है आपन निभावे पड़े। तब बहिनी, हाँ, फर्जवाई बे परेशान है। फर्जवाई, तब हम बताओ। बताओ बहिनी, फूल उल, फल उल लागत, फल उल कि नहीं लागत? एका नाई किहू तो कुछ नाई किहू। तब का? फल लागे? हाँ, फल लागे बहिनी। बहिनी, महंगाई में हम न ले पाउब फल उल। हाँ। अगर देख तू, अगर जुगाड़ लगाउ तू, अरे, हम बतावत ही बहिनी, सुनत, हम बतावत ही। फलक लै लिहू, कवन फल लेबू? बताओ। जानत हू? हाँ, बतावा। लै लिहू दिन की नाई, रात की। अच्छा, में रात के फल चलत है? हाँ। कवन, कवन? लै लिहू बहिनी, कनैले के फर लै लिहू। कनैले के फर? कनैले के फर लै लिहू। और? और गुलरी के फूल जाऊ चुप्पे से तोड़ लिहू केहू कहन से। हैं? हाँ। और कुछ? और बहिनी, देखा अगर पाई जाऊ, हाँ, हाँ, हाँ। जानत हो, हाँ। तो उठा कनी, ए बहिनी, यही यार दिमाग से नहीं। ए, दिमाग के तो पूछा जिन बहिनी। हाँ। उठत बैठत भुलवाई जाए। उठत बैठत जवन का कहा थे कि भुला जाए। इनारनु के फूल लै लिहू। इनारलू? हाँ, इनारुन के फूल। अच्छा, अच्छा। हाँ। पपीता, पपीता के फल ना चले? अरे बहिनी, उ तो और निक बा। हम कहाँ जाब हे, हमरे पड़ोसवा बा, हम तोड़ लेबै। हाँ। अच्छा बहिनी, पटर उटर अगर चढ़ाई दे, नेनुआ उनुआ, तो ई सब ना फलित होए? ए बहिनी, तोहका तो हम इतना निक निक बतावत है ने, हम अपने के जाए गोभी है, कोयरियवा कान से चोराए के लिए आए रहे। गोभी चढ़ाई दे रहा हो? तब का? तो तोहार और फलित ना होए। आए, इतनी बड़ी रही न होए गोभी। हाँ, ऐसी कम ना आए रही, बड़की फूल रही की। पात ओत गोभी न चढ़े? बहिनी, पात गोभिया के जरिया मोटवार होत, यही से एका ना चढ़ाई जात। अच्छा, अच्छा, हाँ, जड़ बड़ी मोट होत। हाँ। तो गजब हमार तो सस्ते में बताई देहु बहिनी, हम इहे कुल व्यवस्था करब जानू ने। हाँ। अच्छा, ई बतावा, ई खुशबूदार पाउडरवा जौन बतावत रहू, उ महंग त नाई आवत? अरे बहिनी, चली जाबू ने, सोनरा के दुकनिया पे गांजा बा। अरे हम सोनरे के दुकान पे झाँके नहीं जाब नदी किनारे के, लूट ले खड़ाई हम। और का? एकर कौनो देसी जुगाड़ ना है, जैसे कुल गोभी चढ़ाई दे, फल चढ़ाई दे, अमरूद चढ़ाई दे, एका बताई नहीं आवे। हाँ, अरे बहिनी, हमरे दिमकवा में आइ देखा, काहे ना तू चला, चलत भुलवाई जात। हम बहिनी चली गए बजारे। हैं। लागे हेरई। हैं। हेरत, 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 कौनो दुकान पे बहिनी एक्कौ पाउडर आई ने। हैं। जवन दे तवन इतना मोट मोट डब्बा, एत्ता ते एत्ता। हैं। जानू? अरे बहिनी, तब? अब बहिनी खोल दे तो उल्टी होइ जाए। मन बिगड़ावा जिन, तू बतावा खाली। जानू, तो हम का काम कहे? हाँ। सुने, हमरे पड़ोसवई चक्की पीसी जात रही, दाना, हाँ, हाँ, हाँ। चक्की लाग रही। ए, सामू के। हाँ, हाँ। अरे, सामू के। हाँ, हाँ, समझ गए, सामू को है हम। हाँ, सामू तो जानत रही। तो बड़े भोरहिये गए, हाँ। जना का हम कहे, हाँ। वो तो माँगे भी दे न उ पिसान, हाँ। हाँ, हाँ। बहुत कंजूस बे, हाँ। हाँ, हाँ। ऐसन कहे गए न, उहइ जवन पैजमवा मुँहा में नहीं बान्हे रहत है, उहइ मा हथवा डाइ बहिनी एक अजुरी निकार के लइ चला आए, उहइ पिसना चली आए। तब का उहइ पिसना लगाइ दे, जेतना मेहरारू रहिन अगल बगल, जालू बहिनी, हमहीं के देखइ मस्त रही। अरे राम। तब का? बगरिया, बगरिया वाले छता पे अपने मेहरारू जगह तोहन के ओढ़ा न अपने मेहरारू गरियावइ। सही बा? हाँ, कहाँ आए छिनरिया देखते न, तो उन्होंने लगाए है, हुक देख ले। यही हमहू करत हन। जानू? यही हमहू करत। तब का? जौने हमरे वो तो बाटे ना, परदेस में, जौने सब हमहीं के देख। कहा तही देखवैया के भीड़ लग गई की। लग जाए बहनी। तब का? कुल छोड़ा बहनी। सुनबू ने, बहनी, उहइ देख के ना, हमार त करेजा फूल केतना होइ गया। अरे भगवान, दुनिया के पैसा वाला मेहरारू के आगे हमार झंडा ऊंच कइ दिहे। हाँ। हे भगवान, हाँ। हे करवा मुँहा पे नहीं ऐसन सोना बरसाए देहेन, ऐसन सोना बरसाए देहेन। हीरोइनो फेल हाँ, होइ गई। हीरोइन बहिनी फेल होइ गएन। जौन आए रहिन, मुँहा ऐसे देखइ हमरी ओरिया, ये बेचकाइ ले आई। हाँ, बेचकाइ। मतलब ही कि उनसे तो नीक हम लगाए आई। बहिनी, कैसे आपन शकल देखावे हमरी ओर? हाँ, नीक तो लगता है रे। हाँ, अरे बहिनी, जैसे अजोरिया। अजोरिया, जग, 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 जग। जग, जग, कहा तही भीड़ लग गई की। तब। बहिनी, कुल होइत गए, अब पूजवा कैसे, मतलब, वैसे होइए, हमरे तो बाटे ना, कैसे पूजा होए हमारे? बहिनी, पूजवा जब जान लेहु न, नाई आवत हन, खूब दिमाग, खूब उन्हीं के ऊपर दिल एकदम आपन बैठाए लेहु। हाँ। जना मनसेधू को हम अपने आँखी से देखत हई। जानत हउ? खूब अपने दिल पे बैठाए लेहु बहिनी। हाँ। जना मनसेधू को अपने आँखी से देखत, आँख मून लेहु। हाँ, हाँ। आँख मून लेहु, हाथ जोड़ लेहु। हाँ। उनकर फोटोइया लइ लेहु। हाँ। उहइ फोटोइया लइ के नी, खूब उनका फूल, माला खूब चढ़ाए ओढ़ाए देहु। हाँ, हाँ। बहिनी, आँख मून के दिल में बैठाए लेबू रे, हाँ। साक्षात तोहका आई जाई तोरे। भले बता दे बहिनी, हम इहे करब। अच्छा ठीक दीदी, तुम जा जाने। तब का? हम काम कर ले, सझवा कबे हमें जाए। अबे हम बनाए खाए ना आई हाँ, हाँ, जा, जा। हम कहे जाई, बताई देई, तब आई खाई। जानू, तब का? हाथ बटोर ले, हमें संझा के नहीं, नहीं, बटोर बहाल। हाँ, जा, जा। हाँ, हाँ, हाँ।